हाय रे मोरी मैया, अरे मोरे बप्पा रे बप्पा, यतना मटर फरी बा बड़की जिज्जी के। अरे राम रे, एकदम गच्छे गच्छा लदा बा एकदम से। मुला जो कहा बहिनी कि बड़की जिज्जी यक्को दिन यक्को पौवा मटर देहे होएँ, जानत हऊ, यतना बेचत हिन लइ जाए, लइ जाए तूर तूर के, लेकिन यक्को आँखी में लगावे ताई न दइहें कि हाँ लिया दखिनहा लगाई लिया तू। अब बताओ बहिनी, अब हमनी जना चोरी वोरी न करे तो कैसे पाए, हैं? हम तो कुछ बोए रही तो लाके दइ देती बड़की जिज्जी, ला बनाए खाई लिया, लेकिन बड़की जिज्जी बहुत चालू हइन। देखत है भैया, एकदम घोप्पा घोप्पा लदी बाटे, एकदम एक वरिया से, जैसे लागत बा से बिछाई हुए। ला चारी वरिया लख ली, नहीं तो केहू हुए हुए, जौनी मटरिया जल्दी जल्दी तूर के भाग जाई हियाँ से हम। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, केहू बाय हरिया हरिया, सुनत बाय केहू हमका? लागत बा केहू बाय वाय नाही, दुपहरिया टाइम बा, ला जल्दी से तूर उर ली। हाँ नहीं तो बहुत दिन से भैया बहिनी हमार खाए मन कहत रहा मटर के पूड़ी, हाँ नहीं तो, और निमुआ ना, लेकिन आज घात लाग बा, आज त हम छोड़ब ना, एक झौली मटर तूर के लइके जाब हम। जा हज्जा कटऊ, तू हमका डरवाए दिया, हैं? बोल ना पउत्या। अरे मम्मी डरा ना, तोरन गैंग मा के हमहू होई। चोर चोर मौसियारा भाई। मतलब हम समझे नहीं। ऐ के चोर चोर ले, ऐ मटरिया कहाँ से तूर के ते लइके आवत है? अरे मम्मी, यार ये तू मटरिया तूरत रहू, पिछवा हम तूरत रहेन। जब आई हूँ ना, जब ये कहत रहू कि आज हम मटर चुरा के लेके जाब, तो हमहू तूरे लागे ने। जा भगवती धारू, तू इहे चोरावे सिखत है, अबहीं नहीं से, हैं? पिद्दी भरे बाटे तू। अरे मम्मी, अगर अबहीं न सीखब तो कब सीखब? आखिर मनई लड़कइये बुद्धि से तो सीखत है, तबे तो बड़ा होई के जौन है, बड़ मनई बनत है, बड़ा चीज कइ सकत है। अब हम चोरी सीखी थे, तो हम बहुत बड़का वाला चोर बनब बड़ा होई के। आही रे मोरी मैया, ई काव कहत बा हज्जा काटा, एका भगवती धारे भगवती माई उठाए ले जाए, एका सुलगा फूटे। ई चोरी करे सीखत बा बहिनी से। अरे मम्मी, काव हम कब से बोले थे यहाँ, इतना गरुहान है न कि हम काव बताई। अब जल्दी तू लेके चला, जितना तोरे है ना, इतका हुआ है, वाई गो ना। अच्छा चला, जल्दी जल्दी भाग चला, समझे नहीं, नहीं तो जो कौनो ओर से बड़की जिज्जी आए जइहें ना, तो ना तुहिन के छोड़िहें ना हमहिन के छोड़िहें, और जौन मिली मिलाई बाए ना, सगरा धायु लइहें, एका जाने रहा, और गाँव बदनामी ऊपर से हुए। अब चला जल्दी जल्दी भाग चला। अरे मम्मी पीछे देख, पीछे। का रे, पीछे का देखी? त पीछे ना देख, जल्दी जल्दी चल, भाग चल हियाँ से। अरे मम्मी, बड़की अम्मा पीछे खड़ी बाटी, देख, देख। अरे बड़की जिज्जी, भले भा तू पहुँच ही गई हो। जानत हऊ, का जानी कवन जो ना छगड़ी बकरी चरावे वाली मेहररुआ और गधारिया कुल आए रही, यही मटर तूर तूर यही धरे रही, और सबका फिर भगा के फिर तसला हम ले रहे और वहीं भर लिए। हम कहे नब्बे जाई थे, नब्बे बड़की जिज्जी के हम पहुँचाए दे आई। जानत हऊ जिज्जी, भले भा तू चली आई हो। आई, ई हमार मम्मी तो बतिये पलट दीन। बस दखिनहा, बस। अब और आगे बोलियो ना एको शब्द। तोहार माई बेटवा के हम कुल करतूत देख लिहन और सुनियो लिहन अपने काने से, समझियो? और अब हमका पट्टी जिन पढ़ायु तू। भागी भैया ने हमार मटरिया छोड़ लेगी बड़की अम्मा। ए लवंडे, ए, रुक, रुक तै, रुक। एक तो चोरी ऊपर से सीना चोरी करत हौ तू, हैं? हमार मटर जो ना तूर के लेके भागत हौ। देखत हो बहिनी, यह दीदक चप्पल यहाँ, हैं? ये मांग नहीं पाइन ही, खरीद नहीं पाइन ही, लेकिन आई यहाँ चोरी करे, और उहे देख देख बेटवो सीखे बाए। और जब बस हम कही थी कि हाँ, तार बेटवा ये चोरा के लेके गवा, तब का वो रहना ना लइहैं, तो कहिहैं नहीं जिज्जी, हमार बेटवा ऐसे नहीं करते हैं। अरे मोर जिज्जी, केहू से न बतावा, हम बहुत मजबूर रहेन है, तबे हम आई रहेन तूरे मटर तोहार चोराई के। अच्छा, ऐसन कवन मजबूरी रही कि जौन तोहका चोरी करे के पड़ा हमरे खेते मा? अरे जिज्जी, यक्को पैसा कौड़ी रहबे नहीं कीसी, यक्को सब्जी नहीं रहा। अब आजकल यहाँ दलिया ना खाए के मन कहत जिज्जी, वही 3-4 दिन से दलिया दलिया खात रहेन, एकदम उबियाई गए रहेन हम। तो हम कहेन कि यही आवत रहेन, देखेन मटरिया परी रही जिज्जी, हम कहेन ला थोड़ी तोड़ ली। अरे मोर जिज्जी, केहू से बतावा ना, बड़ी बदनामी हुई हमार। अच्छा, तो चोरिया करब जरूरी रहा, हाँ? अरे मेहनत मजदूरी कइ लेतू, नहीं कहे होतू कि हाँ बड़की जिज्जी लावा हमें उधार दे दिया, नहीं तू मांगे होतू मुँह फोर के, तो पौआ छटाक तो देबे करी तो हम तोहका। लेकिन नहीं, चोरिया करे में जितनी मजा बा, उतना मांगे में नहीं। अइस जौन है एक एक पलरी, जौन है एक एक तसला मटर तूर तूर लेके जात है सब जने आए। अब बड़की अम्मा हम जाइत हन, हमरे सुस्सू लागी बे बहुत कस के। रुक जा, अब्बे तोहरे ना सुस्सू भुस्सू जौन लाग बाई ना, अब्बे रुक जा, अब्बे तोका मुताइत है नहीं हम। तोही सबसे ज्यादा अगमुता हया। अरे मोर बड़की जिज्जी, छोड़ दिया हमका। अरे राम हो, मर जाबे। अरे मोरी मैया। अरे बड़की अम्मा, छोड़ दिया, अब ना चोरी करबे। अरे मोर बड़की अम्मा। अरे मर जा, मोर गटैया भर से उठा भाई। नाहीं, और चोरी करबा दूनो जने, हमार खेत चापर करे आया रहा, हैं? यही मा से हमार रोजी रोटी चलती बाय। अब मटर सोचे रहे कि काल बाजार है, आज तोड़ के धई लेबे, काल बेचब, लेकिन तोहरे सब यही चपरा मनई, चट्टा मनई, हमार खेत चापर करे आवा रहे। अरे मोर बड़की जिज्जी, उतार दिया, कुल मटरिया लई लिया, बड़ी बदनामी हुए गउँवा मा बड़की जिज्जी। अरे हमरे बेटौना छोड़ दिया, ओके कौनो कसूर नहीं ना। हाँ, जब महतारी वैसन बाय, तो बेटौना तो वैसन निकरे। अरे मोर बड़की जिज्जी, छोड़ दिया। हाँ, हाँ, बड़की अम्मा, छोड़ दिया हमका। आज के बाद हम चोरी ना करबै। नाहीं, नाहीं, रोज के चोर एक्के दिन पकड़ा जात है, और चाहे जब चोर पकड़ा जात हैं, ये कहिए आज हम पहली बार चोरी करे हैं, अब आज के बाद न करब, जब पाई जाए ना, और न पावा, तो ऐसे आटे।